हे, ये तरह तुम हमका न देखो टुकुर टुकुर भरी नजर से, नहीं हमार जियरा यही कहत हवे कि तुम्हारे इहे तो गाले पर चुम्मा ले ली। यार, तुम इतना स्मार्ट लगती हो, ऐसा लागे जौन लिपस्टिकिया लगाए हो, यहका हम एकदम खाई लेई। इतना तुम गजब लागत हो, इतना अच्छी लागत हो, यह मन करत है हमहू तुम्हें एक मीठी मीठी किस कइ लेई, किस। अरे, ऐसने ना बोला, हमरे बड़ी शर्म लागत है। अबहीं न उठ के भाग जाबे, हाँ, नहीं तो। अरे हे हमार करेजा, इतना तुम दुबराए कैसे गए एकदम, कमरिया एकदम पतली पतली होइ गया कैसे? अरे हे हमार बउआ, इतना पतराए कैसे गए हमार चांद का टुकड़ा? हमार करेजा, खाना वाना नहीं खाती हो का? ओ का करी ना, तुम्हरे प्यार के चक्कर में हम दिन में ना खाना खाई, ना रात में खाना खाई, बस तुमहिन का याद करत रहत रही ना। दिन रात हम बिना खाए पिए गुजार देन जानू तुम्हरे प्यार में। ओ का करी बाबू, जब से तुम चले गए हो, तुम्हका इतना हम याद करत रही, तुम्हरे बिना कुछ नहीं, ना रात नीक लागे, ना दिन हमका समझ में, बस तुमहिन याद आवत रहो, कस के जान परे हमका इतना बाहों में लिए रहो, कस के चपकाए रहो, इतना नीक लागत है बाबू, बस तुमका याद करत करत हमें ना भूख लागे, ना पियास लागे सैया, यही से हम लकड़ी होइ गइन झुराए के बाबू। हाय रे मोरी मैया, ददई रे ददई, हाय बाप रे दादा, हम ये आँखी से देखित कि हम सपनवा आइ देखित हवे भैया। अब का होई हमरे बड़की जिज्जी का, यह तो हमरे बड़की जिज्जी का गटइवे काट लिहिस हो या दखिनही भतारी काटी। जौन ये चुम्मा चाटी घुटुर गूं घुटुर गूं कई रहे, अब हमसे नहीं देखा जात भैया बाबू लोग हरे, अब हमसे ये नजारा नहीं देखा जात। अब जाई चाहे बड़की जिज्जी का बोलाए के लावे, अब बड़की जिज्जी देखै नजारा, हमरे तो आँखी से देखा नहीं देखा जात है। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस दुनिया में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस दुनिया में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। हे बड़की जिज्जी, हमार बड़की जिज्जी, अरे तुम्हारे जिंदगिया में बहुत भारी तूफान आइगा, वहाँ जिज्जी तूफान आइगा। का रे ललकी भतारी काटी, एतना गला फारी फारी चिल्लात है, काहे काहे इतना शोर मचाए? तैं गाना नीक नीक गावत रहे, तोहू मार के डिस्टर्ब कइ दिया था भाई। अरे बड़की जिज्जी, हमरी बात के समझे के कोशिश करो। तुम्हारी जिंदगी में बड़ा भारी तूफान आइ गवा है और तुम्हारी जिंदगी एकदम तहस नहस हुअन जात है। अरे तुम्हारे साथे विश्वासघात हुआ तो विश्वासघात बड़की जिज्जी। का रे भतारी काटी, तूफान ही आवत है? और कहाँ तूफान आवत है? हमका तो कतहूँ नजर ही नहीं आवत। बता कहाँ तूफान उफान आवत हवे? बड़की जिज्जी, तूफान सबके बरे नहीं आवा, या तूफान खाली तुम्हरे बरे आवा। तुम्हरे जिंदगी में तूफान आवा है जिज्जी, तुम्हरे जिंदगी में। अरे भतारी काटी, तूफाने तूफान चिल्लइबा कि बतउबो करिहे कौन तूफान आवा? बता जल्दी कौन तूफान आइ गवा हमरे जिंदगी में। अरे बड़की जिज्जी, हम कौन तरह बताई, कौन तरह ना बताई, हमरे तो मुँह से जबनिवे नहीं फूटत। वह बड़े जने, वह दखिनही। अरे जिज्जी, कसत बताई, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत कि ये बात हम कौन तरह अपने मुँह से कही। अरे जिज्जी, तुम हमार बात तो मानियो ना, तुम चलो हुआँ खरइवा के पीछे हो गई थी, अब तुम अपने आँखी से देखो चले नजारा। काज जिज्जी जौन हम आँखी से देखे हुए, वह झूठ होइ जात है। भगवान ए तरह के दिन ना देखौते। अरे मोर जिज्जी, अब चलो तुम हमरे साथे, हम बताउब कुछ ना, हमरे बड़ी लाज लागत है जिज्जी, लाज लागत है। अरे भतारी काटो, अरे मुँहे से बोलिहो, का होइगा, का नहीं भवा, तुम पहले मुँहे से बताइए, तबे तो हम जानब समझब का या बतावे लायक नहीं, तनी बड़ी बात कौन आए होई गए हो। बड़की जिज्जी, चलो देखो चले, बड़े जने, अब दखिनहिया, दू जने रंगलिया मनावत वही खरहिया के पीछे। अब तुमहिन देखो चले कौन तरह चुम्मा चाटी करत, हमसे देखा नहीं देखा, हम यही मारे जल्दी जल्दी भागत चलिए कि बड़की जिज्जी हमारे इतना ध्यान रखत, इतना ख्याल रखत, जाई जल्दी से बताई दे जाए, बुला लाई जाए, हमार बात तो मानिए ना बड़की जिज्जी। का रे ललकी, तोर होश हवास ठिकाने में है कि नहीं? तो का बोलत है, का नहीं, तोरे कुछ समझ में आवत है कि नहीं? बड़की जिज्जी, अब हम का कही, का ना कही, अब तुम अपने आँखी से देखो चले। अब तुम हमार बतावा ना मानियो, फर्जी समय ना बर्बाद करो और चलो जल्दी हुआँ देखो चले अपने आँखी से। अगर ललिका तुम्हार बात सही निकरा, तो आज हम बनवारी का पीट पीट के उनका सारी देहिया कथरी कइ देब, कथरी। वो दखिनहिया भतारी काटो के, उनके मुँह खूंद के हम आज भरता बनाइ देब, भरता। चल ललकी, चल देखी तो चले। हाँ, चल बड़की जिज्जी, चल जल्दी जल्दी। जौन सुकून तुम्हरे साथे है, वो हमारे मोटकी भैंसिया के साथे नहीं, वही के साथे तो हमका एक पल नहीं रुके का मन करता है। और तुम्हरे साथे रही तो हमका एको चूर समय नहीं समझ में आवत कि कब बीत गा, कब नहीं। अरे ओ बाबू, हमहू का यही तरह लागत कि जान पर तुम हमका अपनी बाहों में ही तरह चपकाए रहो, हमहू का रात दिन नहीं समझ में आवत। तुम्हरे साथे रही तो 1 घंटा 1 मिनट के बराबर लागत हवा। हे, हमार मन यह कहत है कि एक तुम्हरे वही गाले का चुम्मी ले ले और एक इधर ले ले चुम्मी। अरे करेजा, एक चुम्मी ले लिए दियो ना, ला। बड़ा मीठी मीठी चुम्मी है, का खाए के आयु है? बाबू छोड़ा, ए तरा चुम्मी ना लियो जल्दी जल्दी, हमें लाज लागत। नहीं उठ के चली जावे, हाँ। हाय रे मोरी मैया, बाप रे ददई रे ददई, अरे मोरी मैया, ई का वाय हुआ था? यही का देखै से तो पहिले हमार आँखी फूट गए हुआ था, आँखी या नजारा देखै से पहिले। हाय मोर करेजा, तुम यही तरह हमसे हमेशा मिला करो। तुम्हरे बिना हमार जिंदगी एकदम अधूरी है, एकदम अधूरी। अरे बाबू, जब तक ये सीने में दिल है ना, ये दिल तुम्हरे खातिर धड़की, और हम तुमसे मिलत रहब बाबू, मिलत रहब। लाओ अच्छा जानू, एक चुम्मी ले ले। लेकिन हमरे बड़ी लाज लागत है। अरे लाओ ले ले। हमरे शरम लागत हवे। चलो अच्छा करेजा, तुम्हरे शरम लागत, लाज लागत है, ला हम ही ले ले। बहुत लाज लागत बाबू, अब हम जाए, जाए, जा, अब हम ना रुकबे, हाँ। अब का बड़की जिज्जी ओत्ती जैसे टुकुर टुकुर चितावत ह, अरे कूदी पड़ो इनके ऊपर, दोनों का हड्डी चुरमुराई जाए। अब का करी हम टुकुर टुकुर न देखी तो बच्चे, या नजारा देख के तो हमार दिमागवा काम करब बंद कर दिस, हम का करी तुमहिन बताओ। अरे बड़की जिज्जी, होश मा, होश मा, इनके सबके ऊपर कूद पड़ो, इनके हाथ गोड़ तूरी जाओ, दोबारा हिम्मत न पड़े इनके दोनों का मिले का। हाँ रे ललकी, तो एकदम सही कहत है। आज इनके दू जने का हम हड्डी तूर के इनके दू जन का भुरता बना देब, भुरता। इनका दू जन का छोड़ब ना, हमहू आहिन मोटका। हाँ, कूद बड़की जिज्जी, कूद जल्दी से। जय श्री राम। जय दहिजराऊ के पूत हियाँ आए हैं, घुट्टुर घूं, घुट्टुर घूं कर। घर के मुर्गी साग बराबर, कहिए मोटकी भैंसिया आए। और हियाँ आए दखिनही भतार काटी सुटुक्की के साथे आए रंगलिया मनावे, या बड़ी नीक लागत है। सोने के चांदी के मेढ़ी आए ना या भतारी काटी। भतारी काटो पहले तुमहिन का खूंदब, तुम्हरे पहले दोष है। अगर तुम ना बोलाए होते तो वो आवत ना। लियो हे, लियो हे, हे। ये बड़की जिज्जी छोड़ दियो, छोड़ दियो, हमार कौनो गलती नहीं बड़की जिज्जी, बहुत लागत है रे, हमका मारिन नहीं का बड़की जिज्जी, छोड़ दियो, छोड़ दियो। अरे झिनकुआ के अम्मा का छोड़ दे रे, छोड़ दे। एके आँखी में करकट पड़ गया रहा, वहिया निकालत रहेन हवाई। एके कौनो गलती नहीं ना, हम रंगरलिया थोड़ा ना मनावत रहेन, तो तुम जौन तुम कहते हो रंगरलिया मनावत। दहिजराऊ के पूत, तुम आँखी के काजर निकालत हो, करकट पर जात तो बैठ के निकाल जात कि पहुड़ के निकाला जात चपक के। दहिजार के पुताऊ, हमका एकदम बेवकूफ बनावत हो। अब पहिले तुमहिन का खूंदब कूचब, तबे तुम सुधियाई हो, हंस ना मनी हो। लियो, हाँ, हाँ, अब घुट्टुर घू, अब चुम्मा ले लियो, हाँ, हाँ। अरे मोटकी छोड़ दे रे, अरे मोटकी, अरे मोटकी, हाथ गोड़ टूटे जात ही, छोड़ दे रे, आज से तरह के काम ना करबे। अरे मोटकी छोड़ दे रे, अरे बाप रे, मार डइहे का रे मोटकी, उठ जल्दी। तुम सुधरे वाले मर्द ना है, तुम सुधरे वाले मर्द है। तुम जौन मेर के मर्दवा हो ना कि बिना तुमका कूचे खूंदे तुम्हरे अक्कल ठिकाने ना लियो, तुमका दई दई कस के और दोबारा हिम्मत ना पड़े तुम्हरे काम करे का। नगिनियो भतारी काटो, तुमका नहीं सोचेन कि तुम हमरे साथ ए तरह के विश्वासघात करी नगिनियो। लियो तुमहू ले ले तरह के निकम्मी नागिन भतारी काटी, ले तुम ले ले, कूचे लक्की हंसते। अरे छोड़ दे, अरे बड़की जिज्जी, छोड़ दे, नहीं मर जा बड़की जिज्जी, छोड़ दे, छोड़ दे बड़की जिज्जी। हमार यह मन कहा कि तो गटैया दाब दे, तो का मर जाई भतार काटी। बड़की जिज्जी, छोड़ दे, बड़की जिज्जी, छोड़ दे, अपन गुस्सा शांत कइले, नहीं मर मुराई जाई, तो का जियला होई जाई, बड़की जिज्जी, जियल।